जा, हमरे मूड खराब होइ के गए सरवा, पैसा ना निकला त एक गिलास पानी देता। पैसा ना निकला? अरे गए रहे सरवा, मूड खराब होइ गया। बैंक वाले कहे ना कि आज हाफ बेला हुए, आया काल निकाल लेहे, का बताई। दे पानी ते। एकदम सरवा इतना घाम हो, का बताई, बहुत तेज पियास लगे। पकड़ा तनी के फोन आए के। सरवा दू दू तीन तीन मोबाइल रखा, कौनो पा जाए तो बताओ ना। तो हम्मे दे देवा करा, खेल चलावा करा ना। देहे थई एक के का, 10 ठे देबै करी का? तो दू दू कुल दे देवा। शांत रहा, रुक जा। हेलो, हाँ, का कहते भोसड़ी वाला? ओकरे इतनी हिम्मत होइ क्या? एक काम कर, एक कई दीवाल बना हो ना। हाँ, हाँ, ओके भोसड़ी वाले के मार के लिया। 500 देत रहे ना लिहिस ना। एक काम कर, वो नहीं लिया का भोसड़ा वाले के बतावत है, हम 500 देत है ना लेत हन, उनकर सरऊ के बाथरूम बनवाई देत, और का चाहे नहीं? का? माटी से दीवाल जोड़वाए है, तो कह दे उहो जोड़ाई गया, नहीं तो भोसड़ा वाले माटी के दीवाल ना बनत, यहाँ ईंटा माटी लगाए के जोड़वाई देते, उहे बहुत हौ। तो 1000 देवा देहे होता। चुप रहा। अगर ढेर बोले, ओके लिजाए के और ओकर सुन पहले, ओकर दीवाल गिरवाए के ईंटा धोवाई दे, माटी धोवाई के ईंटा घरे उठा लिया सारे का, और बाथरूम न बने, और ओके लिजाए के पहले हमरे किहाँ। तो देवालिये उठाया आवे ना, न बाथरूम में उठाया आवे, अपने घर काम दे। नाही त कुछ दिन कर, पहले ओके लिजाए खाली हमरे किहाँ चलाओ। हाँ, हाँ, ठीक है, चल रहा है। भोसड़ी वाले ऐसन ऐसन हैं, बताओ, बाथरूम आ गयो, नहीं तो बनवाई दे, आय, तबो सरऊ संतोष ना हो तो 500 रुपया दिवावत है, कहा तो 500 न लेब, हम तोहे वोटइ न देब, आय? 1000 दे दिए होता, वोटवा मिले से मतलब अरे, तो समझत ना हुआ, खेल हो गई सरवा ना, एक बेवड़ा हो सार पिएला हो गई, एक के बाथरूम 500 जिन देवा, ओके खाली एक सीसी देवा दिए। नहीं, पहले आवे तब उन्हें बतावत है, सरक दुई जूता मारा तब ओके सारे रोज एक सीसी पियाई थे, रोज बदल जात है सार। जौनी दिन देख रहा है दुआ वोट, ओह दिन पियाया एक सीसी। लेकिन का बताई, रुक जा। गर्दन, ला सारे के। बहुत अरे? बात अपने आप के। हैं? बहुत बनत है? करे तै अपने आप के बहुत बनत है? तोर बाथरूम बनवाई दे, 500 रुपया दिवावत रहे, काहे ना लेहे? प्रधान जी, कम से कम 1000 दिवाए होता, 500 दिवावत है, तो हम उहे बतिया, रोज आके 1000 चुप रहा तू, तू रोज सारे तक पिए बिना अच्छा लेत है, आय? और रोज जब पी लेबे, आय? बैठिए, बैठ, अच्छा, बैठ, बैठ। हाँ, बैठ। जब रोज, अच्छा, ई बताओ तै, का कहा जात रहे पिए रे बिना यात्रा? लेत हैं रोज। पिए बिना। हाँ, रोज तक पिए बिना लेत है ना, 100 रुपया रोज लेबे, आय? तो आखिर रोज अगर जोड़ा 3000 सारे महीना तक के देना आई था, और तही सारे गाँव के बेवड़ा है, और तही ऐसे कहावत कैसे होए, आय? पियब तबे न जियब। तो सारे तू रोज देई था 500 और दिया, कितना दे रहे रे, के देत रहे? 500। 500, तो काहे ना लेत है? कम से कम 1000 कह देख, देवत। हम एक चीज बताई देत हई, हमार मूड ऐसे में बहुत ज्यादा डिस्टर्ब चलत है, त ये दैया पारी 500 रुपया ले ले और जीत जात हई सारे, रोज तो पार्टी देबे करब और रोज तो दारू पिए के देत हई ना। जीत जाबा तब ना, ऐसे हमसे तुमसे बात कभौ ना होए। हाँ? एक काम कर। तब कैसे हो रे? हाँ? ढेर बोलबे? हाँ? प्रधान जी, हमार मतलब समझा है? मतलब हम खूब समझते, हमार तो मूड सब बतावा, जब बड़की पेटिया भर के रखे हा पैसवा, आखिर में दू दू नोट देवे का कम हो जाए, कुल खत्म तो हो ही न जाए। अच्छा प्रधान जी, पैसवा रख के तू का करबा, अचार डलबा कि का करबा? जा ले आओ पैसा तनी ते, हाँ? जो रखे पेटी में ले आओ पैसा। एक बात बतावा, मेहरारू कबो झूठ ना बोलती, कितना, हाँ, एकदम ना कितना पैसा धरे हुई प्रधान जी? अरे, वह कहती हो जो बक्सवा ना हो गए, हाँ। वह बक्सवा एक बक्स भर रखे हैं, अगर एक एक गड्डी दई है ना, पूरा गाँव के बांट दई, तब उन कम पड़ी। देखा, अगर एक जने के दे देते प्रधान जी तो का हो जात? हाँ? अगर हम ही खाली दे देते, तोहार इतना काम करी थे। तो हुए बते हमका 1000 दे बेचारे के मांगत है। ओमन से ना एक गड्डी में से तो 1000 निकाल के दे एक बात बताई प्रधान, बुरा न मनबा? कुल बोलत हन, तहूँ बोल दे। जा तू बुरा मान जाबा। ना मानब बे, बोल, जब सबकर बात सुन ले तब तहूँ बोल दे। कहते कहता एक गोजी खींच मार प्रधान मर जाए, पूरी कहानी खत्म। एक गोजी मारे आई है, करे? ए, हमेशा बोल बोल झंझट करी रहे। ये कहीं इतना पैसा, उतना पैसा, पहले सुना, प्रधान हमें सबके एकदम बढ़िया सारे पहले है सुन। सारे बड़ा प्रधान, हम छोटा प्रधान थे, बैठ सारे। बैठ, बैठ, बैठ का दे? प्रधान जी सब खड़ा बा, हमहू खड़ा हो जाए। हमरे सामने तई खड़ा होबे, मतलब विपक्षी लड़बे हमसे? नहीं तो लम्बे खड़ा हो जाए। अरे वो अच्छा। खड़ा अपने गोड़े खड़ा। अच्छा, लम्बे, इस तरह का हम सोची हमारे सामने लड़बे ते प्रधानी। सारे बड़ा प्रधान और छोटा प्रधान बात करत रहे, बीच में ना बोले के। कहिया तू प्रधान बन गया हो? कहिया तू हो गया? मतलब, तोहरे बात हम ही चुप रह सारे, तो चुप रहते तई। तै बैठ रे, तै बैठ। तू का खड़ी हुई थी? बढ़िया हो। प्रधान इधर बैठे। यहीं बैठे रहो। और एक बात पूछे गए तुमसे। तै सारे ई कुल बोला जिन कर। पगलेट समझ के एकर बाप हमें बियाह कइ देस, उही के बदौलत सारे इतना हम प्रधानी सरधानी लड़ी थे। जाने उही के पैसो आवत है सारे, न मारे ओरे के जिन अथुआ करा कर। खाली एक्कै गोजी काम रहा। एक्कै गोजी तू ही दे दे, सारा पैसवा कहाँ से आए? ओकर बाप उही के नाते देत है। पागल सारे नहीं ते। अच्छा प्रधान, एक बात बतावा, प्रधान हमें सबके विषय में कुछ बोलते हैं तो ना ने? अरे प्रधान इतना सीधा है, रतिये गिनत दिनत तोके सब गरियावत। क्या प्रधान जी, ये अगर चुप रहा तू ज्यादा ठीक रहा। गउँवा में गए तोहार प्रचार करत कुल तोके बहुत गरियावत है और जूता चप्पल निकाल के तोके मारे बिनु। सारे नहीं तो गाँव को सारे गरीब भिखारी जूता कहीं मानी, चप्पल सारे जुआबे ना करत सारे। कौन मारत रे? वो कुल गउँवा वाले जुटा हन, कहत नाथ प्रधान बहुत मारत। तू भागो के ना आया का तू खदे? अरे नहीं, हम तो बजारे गए रहे, तो परचरवा तोहरे सथवा जौन गए रहे करे, उन्हन कहाँ गए? उन्हन उही गिराए के मारे, टांग देल, बांध देल। हे राम। करे, अच्छा ई बताओ, ये हराव ताई, कैसे प्रधानी लड़ जाई रे, समझ में ना आवत हमरे। देखा है। पैसा सरवा देत हई, दरुआ देत हई, तबो सारे बदल जात हन, का करी? हमें लागत ना तोहे पसंद ना करते ना, हमका ना खड़ा करा देते हैं। प्रधान जी, अगर देखा, एन खड़ा हुई है। एक बात बताई तुम्हें, अगर मतलब बुरा लगे तो बताओ, ना तो ना। सारे अब तक कुल बुराई अच्छाई कुल होई गया, अब कह लेता हूँ सर। कहते प्रधान लड़वावा ना, ये एकदम पूरा जवन बात रहत न, तो खर्रा बात बोलत हन, तोहरे सबके ना है ना ऐसे बोलत हन। साला पियलवा सार सही दिमाग लगाइस रे। हाँ प्रधान, एक बात कहा कहते नहीं, सामने मुँह कुछ और, अंदर कुछ और। हाँ, एक बात हमरे मन में और एक बोल दी। बोल। प्रधान एक नंबर का माल है। मतलब ये फिर बोला था तू। लेकिन तै सारे पियलवा, आज से तै हमार चेला रहबे, राइट हैंड तै। बताई ना। ठीक ना? इन्हें निकाल दे। आज से नहीं, तै बाहर रहो रे। बताई ना। तै बाहर रहो। पैसा दे दे तो है, हम खड़ा करवा। जौन प्रधान पैसवा रखे रही है ना, इनके मतलब ना जुटा जुटा रखा। हाँ। हम कुल बांटे रात रात, जितना जी मांगे। बनवावत है, चला ठीक है। जितना नहीं, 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 तोहे बताओ, नहीं। नहीं, प्रधान जी बोला, अब बताओ का है? तै राइट हैंड अब आज से हमार रहबे, हाँ। ई साथ बामा रहे। देख ला, तोरे सामने बैठ गई। खड़ा हो री। हाँ। खड़ा हो। इज्जत कैसे प्रधान के कई जात है? इज्जत। पहले चप्पल अरे, निकाल ला। हे, हे, हे। हे, हाँ, ऐसे इज्जत कई जात है, रुका रहा। गमछा उतार के? पकड़। फांसी लगइबा का हो प्रधान? तो हाथ जिन बोला कर। ई सिखावत तो हम सीख कैसे कई जात है? प्रधान के इज्जत हाँ, कैसे? अरे सारे, ए सारे, ना इज्जत कई जात, का करत है तै? गर्दा उर्दा लग हाँ, तो ए सारे झार, हाँ, और का, ए सारे बैठे। ए, नहीं, हटा रे कुर्सी प्रधान। देखा प्रधान जी है। अब अरे सारे तो ना पागल है, अरे मैया, हे भगवान, कौनो बढ़िया चेला भेज देता राजू, तू प्रधान जी, का भगवान बड़ा बढ़िया चेला हम है, हम। भगवान ना भेजी हैं। भगवान लागत है हम ही भेज दे हैं, इतना बढ़िया तुम्हार इज्जत करे। देखा साफ सुफ कइ के तुम्हार कुर्सी बैठा, बैठा प्रधान जी, बैठा। हाँ, तो ये तरह बैठा जात है ना। हाँ, अच्छा। जवन हाउ झलिए ना हाउ गेहूं भरे वाला। हाँ, हाँ, हम हाँ। घरा बटोरत रहे ना। हाँ, प्रधान। त बटोरत रहे त देखे हम जवन 2-2 हजार नोटिया ना भग धरे, हाँ। गाड़े हाथ जवन। कुछ धोखा लग। अरे बापा रे, त नहीं बड़ी राज अब है आज हम ही नाते कहे निकाल ले पैसा। प्रधान जी, अब चिंता मत करा, कुल देखे, अब जितनी पैसा दौलत कुल रहे, हम निकाल खुदे ए रे। ले जाब। ए, तेरा राइट हैंड है ना? हाँ। ले पकड़। प्रधान जी, एक बात कही, बुरा जिन माने हैं। हाँ। काल हमसे गलती होई गई। काल? जवन तोहार बिस्तरवा के नीचे पैसवा देला धरे के, 1.5 लाख रुपया लेके चला गया। माफ कर दिया। कहाँ ले गए रहे? पी खा गए। अरे, इतना पैसा रखे या का होई कुल? देव को लग जाता। का करबा? और खाता फुल रहा है ना, वाला, हमरा वाला। हमरा खाता फुल कराए है। ओकरे बाद उहर थुआ बाकस भरा ही हुआ बड़का, और झाल भर के नहीं पूरा घरे भर गाड़ा ही है तो 1.5 लाख कुछ ना जनान उड़ाई दे दोस्त यार में लिया जाए यार, तो तू सब मार खूब खाए पिए। अरे तो सारे तो हम तो एकदम इतना हमेशा ले रही, हम सोचे कौन मंगी बेचारे दे देवा ये प्रधान तक हम दे देना। अब हाँ तोहार लालच ना आ गया प्रधान जी, ये बतावा। पागल सारे, कहाँ से तोहर पैसा मिला है? जगहिया ना हो धरे। जगहिया ना हो धरे के? हाँ? हमार जेबा खाली रहा, हमें दे दे, हम भर दे होई। हमारे यहाँ दोनों खुदे खाली हो गए। ले भर ले, ले भर ले। हट। भाई, दुनिया कैसे गया है प्रचार करे, तो भाग के आया है गांड देखा के, और पैसे चाहे पहले। तो का करी? बैठा, गरमा मत, बैठा। चौक तीन चार। तो न दिए ही। का? ठंडा? का करे? ठंडा चाय तक कि ने? अरे पानी है। ठंडा पानी पिए और का, तब दिमाग फ्रेश रहे, ले पियो। पानी हम ना पिए अभी। अच्छा प्रधान जी। करे सारे, खड़ा होता है। इन 1.5 लाख लगे तो इनके कुछ ना बोला। औ गलती होइ गई बाटे, माफ कर दिया प्रधान जी। हमरे अकाउंट में जौन 5 लाख रुपयो पास कराए रहे, ऑटोमेटिक कट गया। अब का प्रधान जी के हार्ट अटैक देवइबा तब चले? गलती बतावत है यार, हार्ट अटैक ना देत ही। कैसे 5 लाख रुपये काट गया भैया? कट गया था, कहूँ कहूँ कट गया। चल यार, कौनो बात नहीं, इतना पैसा बढ़बे बहुत पैसा। हाँ, आखिर इतना पैसा का बढ़बे ना की है। धरे भी जा। तई नहीं, तई छोट चेला है ना, तो उन्होंने मिल के ना पूरा यहाँ के राजपाट चलाया, कुल मिला मिल के चलाया। हम प्रधान बने। हाँ, तई बन जाए, ओकरे बाद हम जाते जानते कहाँ, गंगा, वहाँ जाब तपस्या करब। डूब जाबा। डूबब न। हाँ। जाब वहाँ जवन बाबा कुल हैं, उन्हन के साथे वहाँ संन्यास, हाँ, संन्यास लेब, संन्यास लेब। और जवन रहे यहाँ कार्यभार तो उन्हन संभारब, ठीक ना? पैसा हम का करब कुल? हाँ? प्रधान जी, अगर पैसवा लेके ना बिस्तरा बनवाई दू, कुछ भैंसी के तरे डलवाई दू, ताकि किच्चा उच्चा होत है, मूतत उतत ही ना। कुछ ठेसरे डलवाई के भूसा निकलवा के नहीं, नहीं। मतलब जवन समझ में आवे तो उन्हन बेवकूफन के करा। हम जाते गंगा अब नहाए, मतलब चला तो छोड़ आई, हम छोड़ आई। नहीं, इतना उपकार जिन करा प्रधान के ऊपर, हम जात कहत रहे। चल सारे। अरे तकिया मार दे सब। हाँ, तो बोले दे। हाँ। जात है हम, ए, ढेर के पैसा हो ना, ऐश करू, और जौन तोहर बाबू वाबू देत है ना, उहू से ऐश करू आराम से। हम जात है गंगा जी किनारे बैठ के बाबा के साथे। खत्म करब। ऊ केथन हो जाए। चिंता मत ला, हम भाई। नीचे में कहीं तो बोला जिनकर। जात है हम गंगा में बैठ के ऐसे डुबकी लगाए के और वही किनारे बैठ के पंडिते के साथे ना हमहू समाधि ले लेबै। ठीक ना? जात है हम। कौनो बात ना प्रधान जी, हम है ना, हम। तू तो है, तू तो है, पागल। जात है अब। जात है भोथड़ी वाले के लिए, काहे बोके? ओकरे बाबू का कहत रे? पदेन का कहत है? ससुर। हाँ। ससुर के लिए का होत है और तई के भेजब नहीं है रे। और भोथड़ी वाले तो के चेला हटाइब और दूसर चेला लिया इतना पैसवा अकेले का करबा? हाँ? हे, तू ना है, गाइन। अब जात है ताला बंद करके घरे तो धन ही बैठा। ताला बंद करके सारे तो धन के भागा यहाँ तब दूसर चेला लेके। गाड़िया में ना मार पैसवा। रख खरीद देवाई दे। चल, चल, देखी तलवार चाबिया ना लेके आ। हाँ, हाँ, जा, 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 जा। और पैसा कुल निकाले रहा, हम आवत है। चलते नहीं, एक काम करी हो जाए। हाँ, हाँ, बोल, बोल, चल, बोल। जौन प्रधान के ना, गाड़ा निकाल ले। प्रधान के चल मार के ना कुल पैसा ले लियो जाए। हाँ, प्रधान का ऐसे ना मार जाए ना, पहले उनके ले चला ना। प्रधानों को मार दे, प्रधानों को मार दे। फिर तुरंत हमारी वोट दे दे। हम तुम्हारे वोट भैया हम पूरा देबे, जितना हम वोट कुल उतना वोट देबे। एक चीज बताई तुरंत के, आज तक हमरे गांव में ना 2.5 का 2 लाख तक वोट तो हम देवाई देबे। और सुने, प्रधनवा सारे कुछ ना जानकारी रही। हाँ, उन्हें आई के भोसड़ी वाले कुछ जानकारिये ना रही। जवन चीज ये पूछे के रहा, हमसे पूछे। और जवन चीज जानकारी लेगा, हम फार्म वारम पास करी हम ही। हाँ? थोड़े करी हमारे। सुन, और सुन। खाए वाले, का तू समझा है कि प्रधान सही समाधि ले लेइहैं और गंगा में किनारे जाए के बैठ जइहैं? नहीं। हाँ? और तू सारा कै लाख वोट है रे? हाँ? 2.5 लाख वोट है? 2.5 लाख कोठा बताया ये। हाँ? 2.5 लाख कोठा? हाँ, कोठा। हाँ? कोठा एक है। तू सब का समझा, हम भाग जाब? हम अबही चेयरमैनी लड़ब, भोसड़ा वाले, तू का समझा? अरे रे, नन पोल लेत रहे, नन पोल लेत रहे, नहीं। पोल लेत रहे, हाँ, प्रधान के बाद तू प्रधान के मरबा? नहीं, पोल लेत रहे, गई के का करत हैं? हम कहे हैं, 2.5 लाख कोठा है, उमन प्रधान पैसा कुलाट जाए, ऐसे बताए ना। हम पोल लेते देखिए ना, का सोचत हैं तोरे बारे में प्रधान। तू सब का समझा, तो सारे चेयरमैनी अबही लड़त, तो हम का समझ में आता है? हमारा प्रधान चेयरमैन है, उधर बोला रे, चेयरमैन, चेयरमैन, हमारा प्रधान चेयरमैन, चेयरमैन। हाँ, बस, बस, ऐसे। का तो न समझत रे? ले सारे, ले। गान बात और चेयरमैन की तैयारी करे। हाँ। चल, जो लिया के, जो लिया के तुरंत एकदम, चल, चल हमरे पीछे। हमारा प्रधान, इधर, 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 प्रधान। इधर हमरे पीछे, पीछे। हमारा प्रधान, चेयरमैन, हाँ, चेयरमैन।